कवना सवत संग कटतारू चानी लगा के मच्छरदानी रजऊ? हट! दान का। अरे का पलटू भैया? बैठो, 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 बैठो। राम, उल्टू भैया, राम राम। राम राम, राम राम। एक बात पूछी? अब पूछा भाई साहब, तोहई हाल चाल पूछत हौ, के पूछे वाला बा? कहाँ, कहाँ हमेशा पलटा रहा तू? अरे राजू, हम पलटा रही न पलटा रही, जब हमहूँ तोहार जोड़ी, हमार जोड़ी जान लब एकदम सेम बा। हाँ, वो तो है। हम जब देखी तो तू उल्टा ही रहत। अरे हम उल्टा रही तो तू पलटा रहत। बस कहा थे, तू हमें पलटू कहत है, हमहूँ तो वह उल्टू कह दे। और बतावा हाल समाचार। हाँ, समाचार ठीक भैया, आपन बतावा का हाल समाचार बा? अपना हाल समाचार ठीक बा मित्र, यह बात बुढ़ाई बहुत संकट में करते। अरे का करबा, जब जवान रहे जनते ही रहे, रोके छेके वाला केहू नाहीं रहा। नाही राजू, रोके छेके वाला अब बुढ़ाई जा जनते है, रोके छेके वाला बहुत जने लगा है। रोके छेके वाली बात हिम्मतिया ही करत हो। हिम्मतिया? तब आऊ भैया, खाना पानी जौन हो मिलत बा, पतोहू साथे। हे देखा भैया। बोला। एक लोटा पानी, एक ही रोटी मिल जाए, उतना बहुत हो जाने। अब बहुत हो जाने। एक दिन भैया जौन हो, ऐसे ना हम घर में बैठा रहे जाने। हाँ। अब पतोहिया कहा, तनिक हमरे जौन हो खांसी आए। हाँ। अब कहा तो का दिना मान खांसत रहा, तो मड़ैया में पहिया चला रहा काहे, जाना। हाँ। हम कहे, वहाँ जाए का करब, धूप दुपहरिया भई ना, कहा निकले अब यहाँ से, लड़का बच्चा हन। अरे का करबा, मार मार खट खट जवानी खट खट के इतनी बड़ी बिल्डिंग तैयार करे, हमें सबके नसीब हुए आए, मड़ई आए, अरे भाई। पाही आए, ये कुल नसीब आए बुढ़ाई जाए। सही बात है। अरे वैसे जाने, हाँ, अपने घरा गए रहे, हमार पतोहिया का कहता, "ए बाबू, यहाँ तू कहाँ आवत है?" बतावा। यहाँ तू जी ने बताए थी बात, यहाँ अगर तू बोल तो गोड़ो खल दिनी काट लेवे और यहाँ थूको ताजी भर दिनी पाल ले, बताए थे। यह जान ले खराबिये हो, जवन हो आजकल तब बतावा। फैशनी पतो आ यही। एक दिन कहे पतोहू जवन हो हमरे जंघिया में तेल लगाए, हाँ? अरे गोड़वा पिरात रहा, हमके जंघिया में जवन हो तेल मालिश कर दे। तो हम कहे पतोहिया थोड़का ऊपर आ ले, करिहइयाँ मालिश कर दे। हाँ, भैया, सही बात तो कहा भाई। सुना जवन हो, भारी कटोरी तेल एक मुँहे मार के चाहिए। का बुढ़ऊ जवन आई है, तेल लगवावत अब का करबा? कपड़ा छोट बा, शरम हवाई नहीं करा। अरे भाई साहब, कपड़ा जवन हो, राज बिराज जानत है, का ओके बोलत हन, टैक्सी? मैक्सी। अब मैक्सी, मैक्सी पहिने है, रोटी बनाई है, अब सारा सर्वस्व दिखाए भाई साहब। अब कुल दिखात, ई नाते हम अब तू देखबो करत है। अरे राजू, यही नाते हम जवन हो, घर में रहित ना। अच्छा, तबे तू पलटा रहत है। हमेशा कुछ बढ़िया हमार बेटवा हो जाने। अच्छा। चपका रहे, चपका रहे जैसे फेविकोल। एक काम कर, फेविकोल लगाई, जब फेविकोल चपक जाए ना, ऊपर पानी छोड़ दे करो। अरे नहीं राजू, अब आनी के बाद भाई साहब कुछ और रही, अमिताभ बच्चन की ना निकलत रहे जब तैयार होई के, लौंडियन के लाइन लगई हो पीछे पीछे डोले, लेकिन अब भाई साहब बुढ़िया तक ना देखत हैं। कैसे पूछिए? कैसे? हम अपने सबके देख ले, अपने सबके देखा था कि ना देखा था? देखते है तब। देखत ना, बुढ़ाए के ढील लगे, चुप गए। अरे, गई ना गई। फेल राजू। जब जवानी रहा तो राम खड़ा के चलत रहे हम। तब एकरे बाद सब देखा है, टाटे भटका रही, है ना? का खड़ा के चलता भाई साहब? तू का समझे है? आ तू कहे का? अरे राजू, हम बाहर के खड़ा के चले, तू यार अंड बंड सोचत रहत हमेशा। नहीं, अब तू ऐसे कहबे करा जौन हो। अंड बंड सोचत है। जवानी के मजा बुढ़ाई में न मिले भाई साहब, बिना माँ नाम अमरूद तोड़ के बनावा तनी खाइला, सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा तनी खाइला। ले ले मजा ले ले, एक आध दिन ताऊ सब बुढ़ाबा ऐसे हमरा ना चुक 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 देने, ताऊ चुक चुक जाबे। आ देखत ना है। लटा के चलबे। जवान लेकिन दादा ना, तोहार एकदम चमड़वा कुल झूल के एकदम लकड़ी होई है। हाँ, हाँ, हाँ। देखत ना, कुल हड्डी खाली। हाँ। आ टेंशन काहे लेत है, एक दिन समय आए, तोरे समय आए, तोहरा समय। कैसे झूल जाए, झूल जाए, पता नहीं चलत चमड़वा। वक्त आने पर देखा जाएगा। शरम नाय लागत, काका बाप सामने सुरती माले। हाँ। हमार सबका आजा बाप रहन जवन हो, बियाह झूलता। हो गया। जवन तमाचा मारा में। लड़का हो भैया। ए, खा ले खैनी, खा ले खैनी। हाँ। हट, पर खैनी, खैनी हटा, ना खा खैनी, खैनी। ये नन्हे देखत है, खैनी खा, तमाचा बुढ़ावा तक रे। पियत है। ना तुझसे मस्ती करे, कौने काम से चले रे, कौने काम चले तुम? हमने ऐसे घूमे आ रहे। छुछमाछा रहा का तुमने? हाँ? छुछमाछा ना, ऐसे घूमे आ रहे, जाना, हमने कहे चले। ए, ए, गेदवा लेके चलिए, का खेलब रे हमने, हैं? गेदवा घरा रखे यार, देव न सजवा ले, पहले मजा ले। बेट गेदा, पानी बेट पलटू। का हो, पानी कक्का? का पी, दारू फारू रहा हो, इन्ने ना, पियाए होता। इन्ने पतोहिया एक दिन दुई थपरा मारे। हाँ, मर पाई करे, वैसे छिनरइये करत है। और हम ढुक के देखत रहे। का हो, कक्का? पलटू। देख बच्ची, जवानी जब रही ने, आँख उठा के क्यों ना देखत रहा। अब बुढ़ाई जामे सब आँख उठाए देखे, अपन बेटवा, अपन पतोह, अपन नाती, अपन पोती, अपन सब उठा उठा देखे। बुढ़ाई जाए क्यों ना रहा। इन्ने, इन्ने, इन्ने तो ढकेल दे खटिया पर से। अकेले ना रही। बहुत किस्मत खराब है। मजा है। अरे राजू, ढकेले ना रही, जौन हो कठरी साफ करत रही, कठरिया हींच ले, जौन हो हम गिर गवा। अब वो साफ झूठ बोले त कौन घरे कह दी? ए, बता। पहले ही बतावा, हे, तुझे गेदा चाहत रहा ना? एक एक करके गेदा देबा। अपन वाला गेदवा थमाउता जाए खेले साथ, बिना मार। अरे, अंदर बंद निकले। वो एक काम करे, गेदा बता क्या, गेदा अपन निकल, निकल, तो निकल खेले। किस्मत फूट गई इनकर। हाँ, इनकर किस्मत का है। फूटी बा, ऐसे ही पतो मारे, ऐसे ही पतो मारे। अगर जवनिया में मेहनत कैले रहता। कहो कक्का, हाँ। तू जवानी में एकदम सीधा खड़ा रहा, कैसे एकदम लटक गए? लटक ना चाहिए। ई बताओ सारे बहुत तूने। मजा देत है बसवा लोग। तोरी चमड़वा जौन हम गए, आज तोर कड़ा होने, हाँ। हरण चुचुक गने, हाँ। तो ना चुचा भाई, आयो तो ना राजू, चुचा। तन्ने सारे पहले देख, पहले सुना। टाइगर के नहीं, हम ने रहे ना, चार चार पाँच पाँच लौंडी लेके आगे पार्टी ए, मार। कक्का, काजू बादाम के ताकत रहे, हाँ। तोरी नहीं, महुआ के नहीं। एक बात और सुन ले। बच्ची बहुत खाए कान खोल, ए, रुका, चना, ए, पलटू, ए, पलटू। ए, रुका तई। एक बात कान खोल सुन ले। जौन आज हमने ठीक लोटा पानी मिला है, तोने को ना मिले सारे। बताए। आवे वाले तो समय आवे वाले समय तोने नहीं मिले। हमने बहुत मिले जाना, अपन देखा पहले। अब कुछ ना हमरा के मिला, कुछ ना मिला, तोने के लाते कैसे 80 साल हो गए, अब हमने चलत है, तहार से जब जमाना आए ना, 35 टाइम सारे भूल गया बाप। मेहरारू तेहरारू मारा वैसे ना, मुँह टूट जाता है, पगला सारे। ऐसन समय आ गेलो ना, बुढ़ियो नहीं पूछत। बाहर का कक्का जवान हाँ, कक्का जवान है ना। ए, ए, उठा, उठा, निकल यहाँ। हट, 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 हट। चले, चल, हट, चल, चल। हट, हट, हट। आ, जवान। फाइन है, सर, लड़का कपड़ा वाले, फाइन है तो है। मजमा फाने ना है। फाने सर, सुन लोगे, ऐसा लगत बुढ़ावे ले करिए हो ऐसे। अरे राजू, हमार स्वयं 80 चलत, तब हमसे डोलत टहरत है। इनका से जवन हो ना, 65 साल में हाथ मुदे चुचुक जाए, लटक जाए। ज्यादा बसावट, 35 साल में लटक जाइए, चमड़ी चमड़ी झूल जाए। झूल जाए, गिरे पड़े लगी है, जमड़ा कट कट गिरे लागी। अपन बतावा। जवन हो इतना आवे साल लोग के मजा लेते हैं, बुढ़ाइया ने काहे से? देखा भाई, फूटी तमाकू सब खात हन सारे। हे बाबू हे, खाना पानी ना खाए का? ले भैया, हैं? पर जियरा यहाँ बैठ भाषण दे बैठा जियरा है। दान कतौ मिले वाला। ये बुढ़ऊ के लगे बैठा है, तोहे सबके कुछ करे के नहीं बे, हैं? सारा दिन खाली बैठे बैठे तोहे सब पानी दाना चाहत बाटे। अरे तो हई का उठा ले हो ऊपर का दूध रोटी बनावे तो, खाता तो है एकदम। हाँ, तो दूध रोटी बनाई जब लड़का का देला देख बता। लड़का का देला तो हाथ से पैदाइश है ना, तू सब तुम्हारा। तो ए भाई। हमार से गदेली गदेला जोड़ रहे हैं। ए पलटू, ई का पतो है? अरे पतोह ना राजू पराठी। हाँ, तू बैठ के जाना था, तुम्हारे सब कौनो काम धंधा ना। माने जब दुई बुजुर्ग बात करते, वहाँ तो है ना आवे के चाहे। अरे देखा आवे ना का है। घंटा खाइए। तमाम संस्कार सीखे हो। घंटा खाइए। अरे ना, आज जरूरी रहा था। हाँ, तो लड़के ना देखा था, लड़के जाके नुकसान करा था, चोली हाड़ी लाई पानी गिरावत बाटे। आई वो अरे बोला, लड़के के छुटाए दो तू आराम से मारपीट हाँ, के। लड़के ना अरे छुटाता। राजू जैसे हमने छुटमा छर ना, गदेलवा उसे छुटमा छर। हाँ, तो एक चीज सुन ले, लड़के का देला देखबा तबे पानी दाना मिले। अरे तू हमार थोड़ा अपना पहले खा नहा के खा नहा के चल रही है, चल रही है, बड़ी भाषण दे। हाँ, निकल जाए, कहा थे हरामजादी। अरे राजू गदेला है जौन हो, बिना मान इन्ने कुरकुरे सुरकुरे देत रहे। ए, काम करो, जा खेला, जा खेला, ऊपर मम्मी के लेके जा, मम्मी के लेके जा। जा, जा, मम्मी के लेके जा। जा, रोजी, जा, जा। जा, जा, जा। जा, अकेले नहीं आता। चले जा अकेले यार, कहीं नहीं जाए। अरे भैया, आज यहाँ पाही बैठा है, बतावा। यहीं है, दौलतिया पाही। ए भाई, यही घरा हमारा हाल बा जाने। अरे, सबके घरा उहे हाल भाई। है, इतना बड़ा बड़ा बिल्डिंग तैयार करे है। एक दिन चला गए घरे, कहा था, यहाँ का है, तू जा पाही पे। आ, उहे बतिया न, खट खट मर मर बिल्डिंग तैयार करा, लैट्रिन बनवावा, बाथरूम बनवावा। अब तो बाथरूम में लगत बा गरम का पनिया जो फेंकत गीजर। फ्रिज यार। अब फ्रिज ना, बीजर, बीजर। ए बाबू। अच्छा, हाँ। बाबू हो। अरे राजू, कहाँ है तू? लड़किया कुल्ला कैले आओ। चला, तोहरा बोला। ना में आज हमहूँ दोनों चली भाई, अड़के गांड धोवावे के हो जाने। अच्छा, धोवावा। अड़के गांड धोवावे, तब जाके एक लोटा पानी मिले, रोटी मिले, नंदवार मिले। अरे, जौनी दिन उतना बड़ा बिल्डिंग, घर दुआर तैयार करवा दे, हमें ये पाही मिला बाटे। चला भाई, एक काम करा। जवन हौ भैया, देखा ताका, चार दिन जिंदगी बा। चला भैया, खटियो खड़ी कर दे भाई, कोनो तोड़ ताड़ देंगे आई के। No, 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 no.